काका? हाँ भैया। ये बढ़िया वाला है, हाँ? हाँ, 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 हाँ। ये ला। अरे, शीशा दिखात है। हाँ। कितने का ला? अरे, 55,000 दिए भैया। अरे, देखो। ये बढ़िया ना आई हो काका। बस। एक ठो भैंस गोरू ले आई दादा, मोहारे पक्को चौगर आई है, और ले आई देखी पाली वाली, चार पैसा के जुगाड़ होए, कौनो धंधा काम नाई बाटे, तो पड़ियो भैंसिया पाल के यहाँ कुछ कमाबा और का करब, दो तीन ठो राख लिया ठीक रही। अरे भैया, आपको पानी पाड़ा, जानवर को है रे भैया, ये कौनो हो रे भैया? काका हो। हाँ भैया, बोलो। अरे हो। हाँ? अरे भैया, ये बा बिकाऊ? हाँ, बिकाऊ तो रहा, पहले बेचत रहे, लेकिन अब नहीं बेची। अरे भैया, तो पहले तैयार है तो झुराई गया एकदम। अरे, 6 महीना हो गया, सीमन ले है। तो खाले है भैया, वो तो सौटा जवान है, कह दिया, पता नहीं यार। खाले है। ये तो कहना देते भैया, अब तो आई रहन हम। हम ना आए बेचब, तू जा सकत हो, ठीक है? हम उनसे खाली एक किया है। अरे भैया, ज्यादा ना बोलो। हाँ। बेचो, कहा ना बेचो, खाली है भैया। हाँ, देखो यार भाई साहब, शब्द बोलो ना आज के बाद। अरे, हम आज शब्द बोली, कम और कम बोलो है। अरे, हम देखे भाई ना, खाली है। उठ, अरे, खाली करके देख लियो। उठ, उठ। अरे। देख लियो हमारे वाला। हाँ। ए, कुछ नहीं है, एकदम चपका है, कहा तो 6 महीना हो गए, न गादी न गादा, मतलब कुछ नहीं लिहे बाटे, एकदम खाली है, ए, सुटुक्के भए बाटे। जात हो कि नहीं यार? ए, मतलब, अब का भैया, का कहा था? जाए तो हमें हैया है, लेकिन दे डारो, दे दो भैया। नहीं, हम नहीं देब, जाओ, चलो। हाँ, देबो। नहीं, हम नहीं देब, जाओ। खाली है, खियाओ। हम नहीं देब भाई, देखो, जो वैसे खियाई। तो खियाओ भैया, हाँ, बस। तार मन है तो। नहीं बंद देबो। तो भैया। नहीं देबो, जाता है। काका, दे दे तो ठीक है। नहीं दे पाए बच्चा, नहीं दे पाए, जा। अरे, दमो कुछ कह दो। अरे काका, ये दे दाम लगा दे ना तक के, बेच ना पाइबो। बेच दे तबे जा रहा हम। जब कही था हम नहीं बेचब अब। अरे काका, का कहीं मन आइ गया रहा, नहीं ले ली हम, पैसा लगा दे रहन अधिकार। कौनो बात नहीं, आवट सावट हो, जाओ और कहूँ बहुत अरे अब और का दुनिया फैल बा। अरे अब काका दे डरते तो ठीक है। नहीं, हम नहीं देब। फिर खाली है काका। दो ठो लड़के बाज रहा था अपन कर। अच्छा ठीक बा सर। हाँ, जाओ। चलिए भैया, देखी दादा। हो भैया। ए, मालिक। भैया, भैया। अरे भैया, एको बा जानवर? हाँ, बा, वो देख लियो। भैया। देखो, तेरे मसरफ को तो ले लियो। हाँ, मसरफ का है भैया, यह तो हेरित है। बहुत बढ़िया है। कितना लगा देबो? हाँ? अब कितना मांगत हो भैया, बताओ। तो 30,000 मांगित है। भाई, मत दे साहब, निकल ठाठ भाई, सिर्फ 30,000 मांगत हो तू। अरे, ठाठ भाई, भाई, वो सही लगा रहे भैया। सही लगा है, गलत नहीं बोले। सही बताओ, कितना ले देगी? एकदम सही बताया, सही। नहीं, सही बता दो। अपना बताओ, कितना एकदम देबो? बता दो। हम तो बताए, जो बताओ, अपना बताओ। बता दो, 12,000 ले लो। भाई, भरते। तब? 12,000 जब का नाथ बा। नाथ नहीं बा तो का, ओकर देही में का है? अरे देखो, मगी देही में का है? अरे वो चल के नसलदार बा। अरे नसल बा, बड़ी बड़ी सींग बाटे, ओकर देखत हूँ, घूमा है ये। हाँ। अरे इतना बढ़िया सींग घूम बा। अरे कहाँ घूम बा है? ऐसे, ऐसे घूमी भैया, बड़ा वही वो देसी हुआ है। कहाँ लाए पाल ले हो? दे डारो। ना, ये हमें नहीं काम कर पाऊ। ये इतना कम में नहीं दे पाए हम। सिमन ले है? हाँ। कै महीना? अरे अभी दुइये महीना भाई। दुइये महीना? हाँ, तब वैसे झोंटी है ये। रुकी उकी ना। अरे खिलाए में मोटाई बा, रुकी उकी ना, ठाठ निकली, देखो दे दो। 12,000 देत है। बोलो। कौन जबान कहा तुम्हारे रुकी नहीं? बा, रुकी उकी थोड़ा हो, मतलब, बहिला गया बा। मैंने तो ओकरा अंदर वाला हो। अरे अंदर में थोड़ी हल जाता है। वैसा है, सोचा बचल होई जे, देख ली था वैसे। इतना अंतर्यामी होते तो मर्दे का, गाँव जबान का हमें खरीद के ले जाई था और का मने। दूसरे क्यों? गाँव, गाँव ठीक बा, ना देबो, ना देबो तो हमरा कोनो भाई आई ले जाई साथ। पठाई बिहान। भैया, पैसा तो बताओ, सही बताओ, दादी। पैसवा भाई, 18,000 दे दो, ले लो। दादी, हाँ, 14,000 ले लेते हो। ना, ये 18 से कम में ना दे। ना दो? ना, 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 ना। 18 पक्का? पक्का, हमारे बेटी धैली हो? अड्डी धरी भाई। तो चलो, खोलो, खोलो। खोलो, खोलो। हमसे, हमें का करे बा? हमसे तो मांस से मतलब बात है, सावत हुई। हो? हाँ, सावत हो। तब बताओ, तू का जानो? तो अभी भाई जाई नहीं। हाँ। भाग, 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 तो हार गया मर्दे? नहीं, हम सौते के मर्दे काटे करती। हम तो जाके के पाले वाला ले जाए। जाओ, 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 दिखा ले बोले आज के बाद। जाओ, भागो। अरे, सावत कम दे, बाबा, अपन गोरू भैंस, इतना खिया, पिया, मेहनत के, भैया, जाई थे। जाओ, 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 जाओ। बड़ा छिकड़ी छिकड़ा भाई, भैंसा, जो हो तो बेच लियो। का भैया, जय राम, जय राम। जय राम, जय राम बाबू। हाँ। बहुत बढ़िया बताओ तो। का जवाब पड़ा ली? अरे बाबू, बेच दिया ना अपन। हैं? आए गए, इन्हें को खासा मेहमान रहे। मेहमान है? ना, रिश्तेदार रहे तो बाबू। तो जाओ, इन बाई उठ लइयो। कहाँ हो? है सोनापति के बाई। हाँ। हाँ, मतलब जमतुरिया ही। 18,000 में। अच्छा। ये एकदम 35,000 का पहिया बाई। हाँ। अरे हम तूर दिया है। अच्छा। तो अब हमसे लइयो मत दे। लेके आओ बांधो दुआरे पहिया। वो आज निकला रहे हम कहन के उसे अरे मिला। कहाँ थे 2 महीना पड़ियान भाई। हाँ। हाँ, झट से ले लो। तब ठीक बा हो, तब तनका देख ली। हाँ, देखो, देख लो, देख लो, देखो को ना। हाँ। जाओ, तूरे है पैसा दो, फट से लेके चलाओ। अरे, तो हमहू तो कुछ दाम दुकान करी है हाँ, कि तो जाओ, नहीं? जाओ, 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 हम तूरे है 18,000 में, हाँ। है ना, उससे कम ही दिहो। हाँ, जाओ, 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 देख लो। तो ठीक बा, अब जाई तो हम। हाँ। हाँ, जाई। जाओ, देखो। ठीक है, ठीक। हाँ, काका। अरे भैया, बेचत है? काका, बेचत तो रहन, लेकिन अब नाई बेचत बा ना। नहीं, बेच डार भैया, बेच डार तो सिंगरवा बढ़िया है एकर। अरे काका है। हाँ। अगवा से देखो, अगवा से। हाँ, अगवा से देखत तो है, सिंगरवा बढ़िया है। तो बताओ, दमवा बताओ, दे दे भैया। काका हो, सुनो पहले बात ही हम। हाँ, बताओ। यार, आओ, यार, आओ, सामने आओ, बतवा, आड़े निकाल के बतवा के। हाँ, काका, सही कहे। हाँ, सामने बतवा, बताओ, दाम बताओ। दमवा का बताई काका, अब देखत हो सिंगरवा। अरे, सिंगरवा तो देखता है, माथा तो चौड़ा है, बात नहीं बात है। अगवा से देखत लेकिन ये बच्चा, ये भैंसन वाला है ना? हाँ। अगवा से देखत हो अगवा तो देखता है, बाकी ये भैंसन वाला माथा हुए। तो वो दे दे, दे दे, दे दे। अरे काका, नहीं भाई, बस। फिर उहे कहत हो गाभिन नाई है। हाँ। अगवा, अगवा अरे तो गाभिन बा काका, उ सतवा महीना चलत बा। सतवा? हाँ। देख ली। हाँ, जाओ। नहीं, हाँ। काका, देखो, पाछे से ना देखो। हो देखो। आगे देखो कि ना देखो। ठीक है, तो आगे से देखता ही, पीछे से ना देख जाए। नहीं काका, उ थनवा इतना बड़ कार्य बा। नजर आ जाए? नजर आ जाए, काका, नजर आ जाए। हाँ। हाँ, वह का बोलते ना जाए। पीछे ना जाए? पीछे ना जाए, आगे से बात तो पैसा बताओ, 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 बताओ। जाओ काका, घर के मनई हो तू। हाँ। आहो। हाँ, हाँ, बताओ। जाओ, 55,000 दे। 55,000? तो कुल देख ली तब ना। अरे, पछमा ना जाओ, नजर आ जाए, तक थन मारे, झामड़ मारे। हाँ। ठीक भैया, तो हमार तो दाम तय होइगा। हाँ काका, ले जाओ। तो हम लेके जाब अब भाई, 1 घंटा बाद। हाँ काका, देख ले, उ का बोलते, कोई तकलीफ नाहीं बा। हाँ, हाँ, मने भागत तो नहीं। नहीं, भागत तो नहीं, बहुत साधारण बाई। हाँ। बढ़िया बा। तब ठीक है भैया, तो पक्का है कि जाने हो भाई? काका। हम जा पैसा चले आई। लेके आओ काका, देखो। हाँ। और लेके का वही को? तब? जा विश्वास बा, तू जौन दियो तौन ले ले। हाँ, ठीक बा तो। हाँ। ठीक है? लेकिन 50,000 कम नहीं चाहिए। हाँ, तो 50 दे दियो। जा, ठीक बा। पक्का। चलो, 5,000 बोला। काका? हाँ भैया। ये पड़िया वाला है, हाँ? हाँ, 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 हाँ। ये ला। अरे, ठीक ठाक दिखा दिया। कितने का लाए हो? अरे, 55,000 दिए भैया। ओ, देखो। ए, पड़िया ना आई हो काका। हैं? अरे, पड़वा हुआ है। अरे, थोड़ा देख लो का? चश्मा ना, एक बार सिंगरवा कर दिया ना। अरे, देखो, अपना देखो, मैं अपनी आँखें देखो। हैं? कौन सा तुम्हारा आँख में? ओए, कुछ है नहीं रे, तो पता चल पाए रे। उहे तो, उहे बतिया कहत रहे। ए, उहे तो ना बात छुट्टी, हम कहीं तो 8 महीना गाभिन बाटे। हाँ, ये बाप, बाप का करिए, अब बताओ। हम तो फिर ना जाएंगे। एक काम करो। का? एका पालो। हाँ। और नरिया जाते बा। हाँ। 1000 रोज कमवाई। हाँ। भाई, भाई, तो कमवा ठीक बा। कमवा ठीक बात है। हाँ, वो 225 दूधो मिलत। हाँ। वो 400-500 रुपया रोज कमवाई मार। कितने टाइम 400? हाँ, एक टाइम 400। 400, यही तो चलिए लिया था। हाँ। अब उनका नाम भी ना चला, जो मुँह चलाई। नहीं, ठीक बा, तो पालो, हाँ, पालो। पालो, हाँ, पालो। पालो। अब फिर पालो, एकदम ठीक।